सर जी, 200 मनई के टारगेट रहन है। हाँ। 50 जने कइ दीन ही। हाँ। 150 बाकी है। चला। एक घरे चला देखी। हाँ, हाँ, चला देखी। चला जल्दी हो। ओए लड़के, कौन है तुम्हारा मम्मी और पापा है? मम्मी। बुलावा बाहर। बुलाओ बाहर मम्मी को। मम्मी, कोई घर पे आया है। के आए बा? यहाँ आओ जल्दी। यहाँ ये बाहर। का बात के है? कितना लड़का है? पाँच छह ठी। पाँच छह लड़का सर जी। बताओ ले, पाँच छह लड़कियाँ। बताओ देश कहाँ से कहाँ चला गए। तब है सारे कितने रोजगारी फैले है, तो सब पाँच पाँच छह छह लड़कियाँ हुआ क्या? खवाए पहनावे हमका है, तोहका खवाए पहनावे का? अरे इतना बेरोजगारी फैली है, छह छह लड़कियाँ पैदा कर लेते हैं। अच्छा। सरकार कहाँ से पूरा करे? ठीक है। सरकार पैदा के बा कि हम पैदा के? ये राम। सरकार खवावता कि हम खवावत ही? हमका पता है तू खवावती है, लेकिन पैसा कौड़ी के है या? सरकार के अटे, उहे पैसा कौड़ी देत या तो अपने लड़किया बच्चा खियावत या। कहाँ बात है सरकार? फोन लगावा, लाओ बात करी। सरकार फोन ना लगाए ना, फोन तोहका देबे नंबर हम लगावे बरे, ठीक है? अच्छा। हुआं आदेश देत है। ठीक है। हमका दुइ जने का आदेश दे है, ऐसे तने बहुत जने आप समझ गया। पूरा गाँव गाँव जाए के ऐसे बताओ ता नसबंदी करावे पड़े, ठीक है? अपने पति को बुलाओ, कहाँ? हाँ। पति हमार ना है ना। कहाँ गए तोरे पति देव? उनका बुलाओ, बताओ, छह छह लड़कियाँ पैदा के कहाँ चला गा? हाँ। तू समझा? पति से का काम है? जौन काम होए हमसे बतावा। घर के मलकिन हम ही, जौन हम कही थी तवन होत है। अरे भाई, वर्मा जी इनका समझाओ, हमका लगा था पढ़े लिखे है ये ना आया। का शर्मा जी, हम अपने तरीका समझाते हैं। अच्छा। बतावा। भौजी हो, अब आई छह लड़कियाँ, 6 से 12 होइहैं, ठीक है। 12 से 18 होइहैं, 18 से 24 होइहैं। इतना तो तू पूरा गाँव तुहिन पैदा करके रख देबू। ई बिना सरकार हमका भेजे यार कि तोहार पति कहाँ बा, उनके नसबंदी करे के है। जाना, लड़कियाँ ज्यादा ना होए और बेरोजगारी ना फैले। तोरे पति कहाँ बा, बुलावा। पति हमार ना, ना, बाहर गा है पति हमार। अरे बाहर गा, उनका बुलावा, ऐसी का मतलब हमका? पति हमार है ना, कहाँ से बुलाई? हाँ, तो तोहार नसबंदी होए। हमार नसबंदी होए? अरे भौजी, हमार का मतलब तोहार ना होए, हम तोरे बिना नर्स बोलाउबे, नर्स। तोहार तू समझा? ऑपरेशन होए, ऑपरेशन। गया। तबे लड़के कंट्रोल होइहैं। अच्छा, बंगाली डॉक्टर किहाँ हम गए रहे हैं, हाँ? दवाई ले। अच्छा। वो हमरे सुई लगाए हैं, उनका एक लात मारे, मूत मारे हैं। तो हमार नसबंदी कर दिया। अरे भौजी, तो हमके करे के पड़े। खत्म। भाई, जा जल्दी डॉक्टर। हमार नसबंदी कर। भौजी, काहे गुस्सा क्या? हमार नसबंदी करबे तो, हमार नसबंदी कर। नसबंदी कर। अरे, अरे, छोड़ दे, छोड़ दे, नसबंदी कर, भौजी, हे, हे, भौजी, छोड़ दे। नसबंदी करे यार। भागा, भागा, नहीं तो यार, बहुत बेकार मेरा। हमार नसबंदी खाई जा, जाए भाई। सुअर खानू आए, हमार नसबंदी नहीं करे, माटी देवनो। खत्म। रुक जा, हम ना करूँगा, रुक जा, हाँ, हम ना करूँगा। रुक, रुक, रुक। ए, हम ना करूँगा भाई, हम ना करूँगा भाई। रुक जा, ये भगवान, क्या जुल्म है। शांत, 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 एकदम शांत, एकदम शांत। ए, जा, जा, ठीक करो, ए, जा। बिना शादी सारे इतने सारे बेटे के बाप बन गए। ए, जा ना। शांत हो जा। चुप। ए, पापा आए, पापा आए। कुछ ना हो, कुछ ना हो। क्या बोल रहा? क्या बोल रहा है बार बार? पापा चाचा बना रहा तो कितना सारा पापा तुम बन गया है। शांत, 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 इधर शांत। सर, सर, सुई ले, सुई लगाइए, सुन्न की। हाँ, हाँ, सुन्न की, सुन्न की सुई लगाइए, सुन्न की सुई। हाँ, सीधा होइए, सीधा होइए। अरे सर, कितना बास आ रहा है सर, लगता है 2-3 दिन से नहाया नहीं है। हाँ, देख रहे हैं। एकदम कंप्लीट है रहा। चलिए, चलिए, हो गया, हो गया ऑपरेशन। चलिए, आगे, आगे, आगे चलिए। दवाई लगा दे रे। हाँ, हाँ, दवाई लगाइए। दवाई लगाइए। तू समझा? लग गया, लग गया। बस, बस, ऑपरेशन है। नहीं, तू समझा नहीं। अभी बाकी है। अभी कितना बाकी है? टारगेट कितना है अपना? अभी और बाकी है। चलिए, चलिए, हो गया, हो गया। चलिए, चलिए। कुछ नहीं, कुछ नहीं बेटा, एकदम शांत। अब कुछ, कोई दिक्कत नहीं, चलो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। हेलो, हाँ, जानू। शर्मा जी। देखिए, हाँ, हाँ, हाँ। देखिए, देखिए, अरे कोई खेत वेत में बैठा होगा। अरे हम कतौ ना आई। अरे हम देखा, ऑफिस देखा। में बैठा ही, कलेक्टर आए रहे आज रिपोर्ट दर्ज करे ना। ये करे जा। कोई चुन्नू मुन्नू वाली बात चल रही है। ध्यान से देखिए, देखिए। कहा तही, चला दोनों जने बियाह के मंदिर कइ दे कोई। अपनी घरे चुन्नू मुन्नू आ जाए ना, तू मम्मी बन जाबो, हम पापा बन जाब। हाँ, हाँ। बात चल रही है। नहीं। जनसंख्या बढ़ाएंगे। हाँ। बहुत मजा आए। हाँ, ए भैया, एक प्लेट समोसा दे तो। हाँ, रुका, समोसा खाते ही। अरे, तोका आवा होटल में खवाउब खाना। ऑफिस में है, ऑफिस में। हाँ, जानू। रखा जानू। आए, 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 रखा जानू। खत्म। एकदम शांत, एकदम शांत, शांत। बस, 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 बस। सर जी, सर जी, जल्दी, सर जी, क्रीम, क्रीम निकाला। अरे, मारा खटखटावा देखा। काम हो गया ना? हाँ, हाँ, हाँ। ले, ले, ले। बस, बस, जा मजा करा, चाहे जहाँ जा तू। जा छुट्टू साढ़, आज के बाद टेंशन जिन ले। चलिए, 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 शर्मा जी, चलिए। तू सबे। हाँ, बस। अब है तनी संतुष्टि मिली। आओ, चलिए। नौकरी बचा ली। साला बंदी कर दी सबका। मंदिर बियाह करे के प्लानिंग बनाए रहे। अब बियाह कैसे कैसे लोग रहते हैं यार, यार।